हाँ, बता दहिजरा क पुतवा, तोरे गैंग मा और के के शामिल है? कितनी बड़ी गैंग बा तोरे? बताओ हमसे, हम तोका पुलिस के हवाले करी। हे माता जी, हमरे पास कौनो गैंग नाई है, हम कौनो किडनैपर नाई है, हम खाली इनसे प्रेम करित है, यही नाते ना उठाए ले गए ना। जो हम गैंग वाला होइत ना, तो हम पैसा का डिमांड करित कि हमें इतना रुपया, उतना रुपया दियो, लाखों रुपया दियो, करोड़ों रुपया दियो, तब मोटका का छेड़ब। बाकी ऐसा हम किहन? नाही किहन ना। माता जी, समझ जाओ, हम एक शरीफ इंसान हई, हम खाली अपने दिल के हाथे मजबूर हन, बस यही नाते हम मोटका का उठा ले ना। का जनी काहे हमें बहुत सुंदर लागत ही, गोल मटोल के। गोलू हुआ हमरे ये गोलू, जैसे हम गोलू हन, ऐसे नहीं गोलू हई। पूछ ले अपने पतोहिया से, हम इन्हें कुछ तंग किहन है? कुछ तो नाहीं तंग किहन है। ये खाए पिए कहीं मर मीठा फल फूल हम कुल लाए के इन्हें दिहन कि लियो खाओ पियो, हमसे प्रेम करो, हमसे प्रेम से। हम रोई कि गाई, हमरे कुछ समझ में ना आवत। हे भगवान, हमें बचा ले, हम तो बहुत बुरा फंस गए। हे मसक्कली, तू काहे नाहीं बोलती हो? काहे नाहीं बोलती हो कि तुम्हें कुछ हम तंग नाहीं किहन है? बताई दे इनसे, हमार जान बख्श दियो। हम गुनाहगार नाहीं हई, हम खाली अपने दिल के हाथ मजबूर हई। दहिजरा का पुतवा, तुम्हें हैजा पकड़ाए, तो नाहीं कह रहे हो, नाहीं कह रहे हो कि आओ हमरे बगलिया बैठो, आओ हमार हथवा पकड़ो, यह करो, वह करो, नाहीं कहत रहे हो, नाहीं कहत रहे हो, कहो कि नाहीं कहत रहे? वो हमार प्रेम बोलत रहा, तुमसे हम प्रेम करित है। कै बार कही, हम बार बार कहब, जितना दाई सब पूछबो उतना दाई कहब कि हम मोटका से प्रेम करित है। दहिजरे के पुतऊ, हम शादीशुदा हन, एक दो लड़का के माई हन, त तोहार हिम्मत कैसे भई दहिजरू हमसे प्रेम करे का? हम तो तुझसे नाहीं प्रेम करित, तोहार दहिजरू कहियो नाहीं देखेन, त तू कैसे हमसे प्रेम करे लाग्यो? अब तो तुहका सजा मिलके रही, तू ऐसे बच के जाए नाहीं सकते हो। ऐसे चाहे जैसे मूड़ उठाए के प्रेम करे लागा, ई कवन प्रेम हुआ है? अरे के लड़कवा पड़कवा है, के शादीशुदा है, घर परिवार है, तो तू सबसे प्रेम करे लगबो? एस अंधा प्रेम बाटे तहार। ए बड़की जीजी, एक काम करो कि एकरे साथे कुछ न करो। एकर कुल दतवा जवन बाटे बत्तीसिया ना, ओ बत्तीसिया, बत्तीसिया कर कुल तोड़ के एकरे हथवा में धई दियो, बस ई केहू से प्रेम करे लायक रही ना जाए। हाँ जीजी, दतवा तोड़ा उखाड़ा जौन भी करो तो करबे करो, बाकी एका ना उल्टा लटकाए दिया, ला उल्टा लटकाए दिया जा ई पेड़वा महिया। तन्हन परेशान न हो, कुछ न कर, एका खाली पुलिस के हवाले कर दे, पुलिस वाले ले जइहैं, एकर खातिरदारी करिहैं बढ़िया। हे गुंडा बदमाश, अब तही बता कि तेरे साथे का सलूक किया जाए? मार दिया जाए कि छोड़ दिया जाए? हाँ, मार दिया जाए कि छोड़ दिया जाए? बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए? बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए? अरे हम हाथ गोड़ जोड़ित है तोहरे लोग से, खाली बस, बस खाली हमें छोड़ दिया जाए, हाँ छोड़ दिया जाए, विनती करी तोहरे सबसे छोड़ दिया जाए, पैया पड़ी तोहरे सबके छोड़ दिया जाए। ये दहिजरे के पुतऊ, अतरे मुसीबत में तहरे गउँ नाहीं सूझा है। ठीक बा, ए ललकी फोन कर तो, फोन लगा, इही लगे पुलिस वाले भैया के लगे, झट से आवे, एका लेके जाए। अरे अम्मा, नेक काम में देरी कैसा ना, हम फोन करीत है, रुकी जाओ। हेलो, हेलो, हाँ पुलिस वाले भैया, हाँ, हाँ, हम ललका बोलित है। हाँ, हाँ, बताओ ललका मैडम, का बात है? अरे का बात का है, तोहरा सब नाहीं हेर पाया, पूरी पुलिस फौज तहार गुंडा बदमाश नाहीं हेर पाइस। हमरा बड़की जिज्जी का जन किडनैप किहा रहा, हमरा बड़की जिज्जी अपने होशियारी आ चतुराई से वही का ले आई है, किडनैप कइ लिही है, वही किडनैपरवे का, तो हमरा मोहरा बंधा पड़ा बाटे। आओ, आओ एका लेके जाओ, अपने जेल खाना में बंद करो। अरे वाह, तहरे मोटका जिज्जी तो बहुत कमाल धमाल कही, तो इनाम दिए लायक काम किहे ही। बस हम अउत हन, तुरंत आइत है, तुरंत आए। हाँ ठीक बा, ठीक बा इंस्पेक्टर साहब, बहुत जल्दी से आओ। हे हमार माई, हमार बहिनी, सब जनी हमार विनती सुन ले, हमें छोड़ दियो, हमें पुलिस के हवाले न करना, हमार जिंदगी बर्बाद हो जाई, तबाह हो जाई, हमें चक्की पीसक परी जिंदगी भर जेल मा। दहिजरू के पूतू, केहू के बिटिया बहिन पर निगाह डारे से पहिले नाहीं सोच पाए रहा का? आ? नाहीं सोच पाए रहा? तोरे अखिया में निना भर रहा, दिमकिया में तोरे डकैत का बार जाम रहा। आ गयो, आ गयो इंस्पेक्टर साहब, बहुत नीक किहो आ गयो। ले जाओ, ले जाओ, एका दहिजरा के पूते बदमाशवा कहिया। अच्छा, अच्छा, तो तुही किडनैप करत है सबके घर के मेहरारू लड़कन बिटियन का? किडनैपर पक्का वाला तू हो, हमें लागत है। तब है तो जंगली जैसन हो, बड़ा बड़ा बाल, दाढ़ी, मूछ, ओफो, छटा हुआ गुंडा हो साले। अरे नाहीं साहब, नाहीं, उहे बतिया हम इनसे सबसे 50 दाई कहि चुकन है। एक दाई उहे बतिया कहा तुहू से कहि दी कि हम किडनैपर नाहीं हई। हमें पता है, हर मुजरिम पकड़ा जाए के बाद इहे जबान कहत है, हम तो साहब बहुत शरीफ हन, हम बाल बच्चे वाला आदमी हन, हम खेत खरिहान वाला आदमी, हमरे महतारी बाप हैं, बहिनी बिटिया हैं, इहे सब कहत है। ई थोड़े के अपने मुँह से कहत है कि हम बदमाश हन। चल साले, चल थाने पर, तहर खातिरदारी हम बढ़िया करित है, बढ़िया सोटा मा तेल ओल मालिश कइके वैसे तहर खातिरदारी करबे हम। बहुत तो पुलिस का चकमा दे भयो, बहुत तो लुकाए छुपाए भयो, पूरे गैंग के अपने पता बतावे के पड़ी तुहू का। अच्छा, ई बताओ, ई बताओ कि कितने लड़कियन का और तू किडनैप कइके रखे हो? आराम से हमें बताई दे, केउ ना जान पाई। हे साहब, हम तहार कसम खाई थे, तहार कसम खाई थे, हम केहू नाई किडनैप किए हन। साले बदतमीज, नहीं तो हमार कसम काहे खात हो, हैं? अपने लड़कन बच्चन के कसम खाओ, अपने महतारी बाप का कसम खाओ, हैं? हमार कसम काहे खात हो? अरे साहब, तहार कसम खाब तब तो तोहरे विश्वासवा होई, वैसे तो विश्वास तोहरे होई नहीं। हे साहब, ई हमहू सबका उल्लू बनावत है, देखो केतरा चतुर बाटे। अब्बे इनका चतुराई हम झाड़ी दबाए। खोलो तो एकर सरिया, खोलो तो एका लेके चली हम थाने में बंद करी। अरे नाहीं, नाहीं साहब, एका खोलो ना, दहिजरा पूत का खोलो ना, नहीं कहूँ खोल देते भाग जा। एका ऐसा है, ऐसा उठा ले जा, कुर्सिया सहित लेके जाओ। अरे वाह, मोटका तो बहुत टैलेंटेड ही भाई, कहे भरे के नाई है। वाह, वाह मोटका जिज्जी, वाह। हे साहब, एका कोर्ट कर में छोड़ो ना, छोड़ो ना, जेलिया में बंद कई के ऐसे पत्थर तुड़वाओ, ऐसे चक्की पिसवाओ, मने गोहूँ पिसवाओ, चक्की ना पिसवाओ। हाँ साहब, ए दहिजरा पुतवा के छोड़ो ना, नहीं काल का केहू बहिन बिटिया के और ई किडनैप कर ले जाई, क्या जाने केका केका उठाए ले जाई। अरे दादा, ई दहिजरा के पूत जो छूट जाई ना, तो हमरा सब फिर बाजार जाबे, तो बहुत डराबे। अरे बजरिया तो गवा गरा है ललका जीजी, जब यहाँ बड़की जीजी को उठाए ले गए है, बजरिया जात डर लागी हमरन के। तोहरे सब परेशान ना हो, अब ये सरकारी मेहमान बन के रहिहैं जिंदगी भर जेल मा। हे साहब, हम नाहीं जानन रहा कि हमें प्रेम का इतना बड़ी सजा मिली, इतनी बड़ी कीमत चुकावे के पड़ी। 2 दिन से हमें कवन आज खाए नाहीं हन, हम इन्हीं मोटका का खवाऊं बाजार है, नाहीं खाई तो हमहू नाहीं खान। हम इतना प्रेम करित है इनसे, और ये हमें पुलिस के हवाले करत ही, ये हम ये कहि के बुला लाई रहा कि चलो, चलो हम झोरवा घरा धय आई, तब आई तो तहरे लगा रहब, तहरे सथवा रहब। तब बताओ साहब, जितना गुनाहगार हम बाटेन, उतना इनहू तो बाटी। अच्छा है साहब, हमें ले तो चलो, बाकी एक बात का फैसला कइ दियो, एक बात का फैसला कइ दियो, तब भाई हम चलब। हाँ, बोलो, बोलो। हे साहब, जैसे धोखा से हम इन्हें ले गए ना कि चलो तोहरे घरे छोड़ आए थे, तो इन्हें अपने घरे ले गए, वैसे धोखा से इनहू तो हम बुलाए लाई हैं, कही कि चलो झोरवा धय आई, तब फिर आइब तोहरे सथवा, तोहरे घरा रहब, तब ये हमें पकड़ पाई है। इतना बड़ा धोखा की हमरे साथे, हमें धोखा दी, गद्दारी की हमरे साथे, हम इनसे प्रेम करित है। हम रोइता कब नाई से हमार आंसू नाई के देखत है। हे साहेब, ऐसा ले जाते हमरे मुड़ा के मुड़खैली खतम हुआ, और ले जाओ वही छानबीन करो, ई शरीफ है कि बदमाश है कि नेक है, बेईमान है, वही लगे फैसला करो, वही लगे किहो करे साथे जौन करे कोई। लेके जाओ दादा, 3 रोज से हमहू नाई खाए पिया है न सब जने, पानी दाना पिया जाए। हाँ, जो का कचाही न मिटाए, हमार मोटकी पतोहिया आएगा हमरे लगा और हमें कुछ नहीं चाहिए। चलो हो, चलो सरकारी दामाद, चलो। मोटकना, हम तुहसे टूट के प्रेम किहन, बाकी तू हमरे प्रेम का कदर नाई जाने। काल है, काल है नाही, जहिया हम छूटेन जेल से, तहिया देखो तहार का हाल करित है हम। अरे ए साहब, देख ले कर, देख ले दहिजरा के पूत का, तोहरे सामने हमरे सबका धमकावत बाटे, देखो। तोहरे लोग परेशान ना हुआ, ले जाइत बाटे इनके बढ़िया से सेवा संग्रह करब, ये सब कुछ भूल जाइहैं, ठीक?